ऐसे ही दशा निकला, फट। तोहरे होए। पीट देबै, निकलू फट, निकला। है, लेकिन तोहार बहुत अगति होए। भाग जाए से बुढ़िया, नहीं त। जात है हम। ए पतोहू, पतोहिए, कहाँ गइन एन्हन रे? तबियत खराब बा, दवइया देही कि नाई? ए पतोहिए, अरे राम हो, दवइया न देही त खसिया आवत आवे। राम बाई, बुखार भा बाटइ। पतोहू, बतावा, कौनो न सुनत हइन। तीन तीन चार चार ठी पतोहू बाइन हमरे, केहू नाई सुनत हइन। आवा पतोहू, रचके पनिया पियाई दे, दवइया दे दे। अरे राम हो। फटाफट सब्जी बनाई लेत ही, दाल भात रोटी बनिन गवा बा। अब सब्जी होइ जाए, ओकरे बाद चलत ही मार गोबर गांजा बाटे, गोबर ओबर पाथि लेबै हम छोटकी मिलके, ओकरे बाद दिन भरे के छुट्टी। हे भगवान, दिन भर ई बुढ़िया ललात रहत है सोए सोए, एकत कजनी क्या चाहत है? ए छोटकी, आई देख ले अम्मा का चिल्लात हईन। एता मारे हईन, एकदम हमार जीव बिगवा के धई दे हईन। हे दीदी, अम्मा कानी का चिल्लात हईन है? देखत ना, यहू देख ले तू का ललात हईन। हमार जीव बिगवा के धई ना हईन एकदम। हमरा जीव बियाई गवा बा है इनके पीछे। हाँ, हमहीं तोहईं कुल चीज करी, और दुई जनी हईन परदेस में, सभी न करिहीं? तब कानी ना के फोन लगवा के बोलाई नहीं। अब हाँ, हक हिस्सा चाहे खेते का, कौनो चीज का, तब तो सब जनी फाट परिहीं। हाँ। और गाँड़ धोए बिने खाली हमहिन तोहिन लिखी है क्या? नहीं दीदी, ऐसे कैसे हो सकत है? तब चार पतोह हईन बूढ़ा के। हाँ। अगर तीन तीनों महीना सब जनी करे, तीन चौक 12 महीने होए कि ना होए? तब का ना दीदी, उ तो पड़वड़े हमें सबके। हाँ, तब, लेकिन हमहिन तो हई साल भर से आज गाँड़ दर्रत हई। हाँ, अब न करा जाए न, अपन करे भी गन्हा कहीं तब अच्छा रहे। हाँ। तब याद आई ही उनका पतोह, दुनू पतोह। में। भुजिया बनाई दे है, गैस बंद कर दे, होई गवा बा। ये रोटी सेक दे है, दाल चावल तू बनायन रहू उठ के, अब और न कर, अब चला गोबर हम तू मिल के पाथ लेई। तब का ना दीदी, ऊपर आ रहा है का? सब आवत है, देखत कहत है कि गांजे जात है, गांजे जात है। अरे पड़ोसी के देखत हऊ, पाथ पाथ ऊपर और लगाए ले तब हैं। का ना, अरे वह दिनवा सड़म्फा आन्ही आए रहा, वो सब ऊपर ही ढोवत रहिन, पूरा दिन बीत के उनकर ऊपर ही ना चुका। हाँ। आखिर अपने इतना गोबर गांजा बाटे, पाथ ले जाबे, न लगउबे, हम कहते गैसे बने बेचाए तब। तब का ना दीदी, गोबरो के पैसा मिलत है, कौन घाटा बा है? हाँ, और का ना? हाँ, रच के ठोके के रहा था वही, और 2 रुपया में जात है एक ऊपरी। हाँ, उ तो अच्छे ही रहे। तब 100 रुपये के 50 बेच देबे, कमाई ले जाब। हाँ, दन से आ जाए पैसा। हाँ, और बड़का के उन्हें सबके कुल जिन बताओ जोन परदेस में बाइन, नहीं तो कहीं इन्हन ऊपरी बेच बेच पैसा धरत हिन। अरे, मेहनत करी हम सबे त रखे के ओ। काल छोटकी का बताई तोका, तहूँ सुनबे त हंसबे। मलाई वाला आए रहा, त कहत रहा, हम एके आइसक्रीम ले ले, हम कहे कि कई ठे भा, कहे 10 रुपया, हम कहे ले भैया दू ठो परिये ले ले, दौड़ाए ले पोपो पोपो खाए के। बाप रे दीदी, इहे कुल तू करे लागू। अरे देख, ऊपरी बिचात ही बा महंगी, हम कहे ले भैया अपन कंडी संडी सोलगा के लिट्टी चोखा कुछ बनई ली है, हम दू ठो परी दे लागे, दौड़वा ले, कहत आई है ऊपरी ले हमरे लगे। हाँ। हाँ, भागे हम अब आए तो कब 10 रुपये देख बाटे बकाया बा। या अच्छा। कुछ सब्जी सड़ी जाता, ई कुल बीन बटोर ला। आ जा पहिले उनका देखा का ललात हईन। हम त ना जाबे, गन्हात रहत हिन। एक ते इतना, इतना खाए खाए बुढ़िया हागि देत है रे। तब इतना गन्हात है, इतना गन्हात है। एक काम करना, बुढ़िया खबवई रोक दे, जब खनवई न खाए त कुल्ला कहाँ से करे? अरे बाप रे, हमरो कब का मर जाबे तुही भोगब कुल जौन करे रहब। हे दीदी, हाँ, सही कहत हऊ, रोके जा, कुल, कुल रोक दे। हाँ, और का ना? हाँ। अब वो सभी दू जनी हन फोन कइ कहब आवत जा। हाँ दीदी, अच्छा परी उ हमें सबके। और का ना, हमें सब जिंदगी भर गाँड़ न धोबई। हाँ, एक बार बोलावा त रहू, कुल बताए दू, आवे के नाम ही नहीं लेता ही नो सभी। और बुढ़िया, उन्हीं सब बिना इनकर जिगरौ ना निकलत आटे कि निकल जाए। हाँ। मर जातिन त हमार तोर जीव छूट जाता ही। तब का न दीदी, बान्हा हई हम सबे। तब उहई ना। दबाए दबाए रखे बुढ़िया। बान्हा तू नहीं, बान्ही हम हई। अरे कतौ जाए नहीं पावत है, कतौ आए नहीं पावत है। एक ठे गाय बाटे, हमरा ही हाथे लागत है, कतौ चली जाब त लगबई न करे। तो हम नाई करत हई क्या कुल? अच्छा, झगड़ा जिन कर, जानू कि ना? झगड़ा नाई करत हई, तोहे बतावत हई। हाँ, चला ठीक बा है। हाँ, जा बूढ़ा के देखा, हाँ, दवाई दवाई दे। हाँ, चली इहूँ करी, उहूँ करी, मरी। इनहू के चक्कर में रहब ना, त हम एक दिने भोगबई करब छटंका के। एहू तो चाहे जब बगलियाइ लेइहीं, ई त बिना पेनी के लोटा है, धर एहर ढर के, धर एहर ढर के। उन्हन आइ जाथिन परदेस से, तो उनकरे ओरी सोइ जात है, नमकीन पाइ जाए, बनाना वेफर पाइ जाए, खाए के, चाटे के, तो उन्हन के ओरी सोइ जाए। और जब उन्हन चली जाई, जान जाए केउ न बा, त हमरे ओरी चली जाए। इहू के ऊपर भरोसा थोड़ा बा, हमहिन के कुछ न कुछ करे के पड़े। सोचत ही एके रोटी लेके पहिले खाइ लेई क्या, खाइ लेत ही। एक दइया खाए रहबे, बाद में कहब, "अबे नाई खाए है, अबे नाई खाए है।" सब कहीं दिन भर कैसे बिना खाए रहत हिन, ऐसे ही थोड़ा रहित है। एक दइया खाए लेत ही, सब्जी में लपेट के अपन रोटी पुपुली बनाए खाए लेत ही। एकदम टंच रहबे, छोटका तरसई अपने के। अरे राम हो, अरे पतोहिए पता नाई कहाँ बाटिन, दवाइयो नाई देत बाटिन हमार। अरे अम्मा, बोलाऊ हो का? बोलावत त बाटी, 6 बजे के चिल्लात है कि दवाइया लियावा द, हमरे के तनी खांसी है, तनी खांसी आवत, हमसे रहि नाई जात बाटे। अरे अम्मा, दवाइया होत ना त लेहे आइत, दवाइया बा नाई, खतम होइ गई बा है। खतम होइ गई बा? हाँ अम्मा, दवाइया खतम होइ गई बा, अब हाँ जाबे लेके आइब। अरे तो बोलावा जल्दी बेटउआ के लेके आवई। अरे अम्मा, हमहीं जात है लेहे आइब ने पर्ची लेके, पर्ची तो मिला भाई कि इहे दवाई चाहे। तोहई चली जाबू? हाँ अम्मा, जाब लेके आइब तब दे देखे देबे। बाटू? हाँ। अच्छा जा बिटिया लेके आवा पतोहू, जा लेके आवा। चला ठीक बा, लेके आवत है। हाँ, लेके आवा। इतनी खांसी आवता कि रहि नाहीं जाता। जगह बनाइ लेत ही, इहीं पूरा पाथ के गाँज देबे, इतना बढ़िया घाम होता। एक त सगरउ बरसत, हमरे हियाँ आगी लाग बा, पानी नाहीं बरसता। का बा दीदी, का बरबरात हू? अरे यार, देखत हू, मड़ियाहू बरसेस, जौनपुर बरसेस, मछली शहर में रोज चरलहरा बरसत आटई। अरे अपने हियाँ तू इतना पाप करे हऊ सड़म्फा कि बूनी नाहीं परत आटई, उड़ि जात आटई। हम पाप करे है कि सारी दुनिया में पाप करे बा है? इही डमरुआ में ना आग बरसत है, आग लाग बा। उहई तऊ ना। हाँ। हे दीदी, बताई ने, जवन तू कहू किचन में, उ काम हम कई देहे। अच्छा। हाँ। कुल बर्तन सर्तन माज के झाड़ू पोछा लगाई दिहू? अरे नाही। हाँ। जवन कहे रहू खाना पीना रोके के ना, दवाइया ही नाहीं देहे। काहे दवाइया नाहीं देहे? दवाइया नाहीं रहा, कहाँ से देई? अरे अबे रतिये खियाए रहे, एक खुराक रहा, दई दे। अरे झाड़ू मारत रहे, बटोर देहे। ऐसे एक दिन झाड़ू मार के नहु बटोर दे तू, काहे ना? हाँ, उहउ होई जाए ना। उहउ होई जाए। जब समय आए तब। सुना, पहिले हमार बात सुना। हाँ, बताओ। देखा, अब इनका रोज दवाई आवत है, बिना दवाई के जियत नाई हईन। हाँ। अब हाँ, इनका 4 दिन दवाई बंद कइ दिहे जाए, ते निपुरह जइहीं। तब का ना? अउ इतना खर्चा, इतना कुल, हमहिन तोहिन करत हई, हमरे भतार केतना दिन कमाई कमाई दवाई लियाए के दे। हाँ। हम का सोचत ही? हाँ दीदी, सही कहू। ताली तो ताली। हाँ। लेकिन जब तक इनकर बेटउआ रहे, तब तक तो हमार तोहार प्लानवई न होई पाए। हाँ दीदी, इहउ सही कहत हऊ। तो एक काम करत ही ने, तोहार भतार इहाँ बेटबई किहा, हाँ। उनका बतियाए के भेज देत ही परदेस। हाँ, इहउ भल बा। हाँ, जब तक तोहार भतार रहे, माई, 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 माई करत रहत है, उ कुछ होई न देई, है कि नाई? हाँ। ओका परदेस भेज देत ही, ओकरे बाद हम तू अपन कांड कई देवा जाए। हाँ, तब अच्छा रहे। हाँ। ऐश करे। तब का, तब हम तू ऐश से रहब, सोउब, एकदम टंगरी फैलाए फैलाए एसी चलाए के। हाँ, उ रहत काहे बर्तनवा माज दे, कई बाज के बाद ओन्ने सोई है। हाँ। वैसे रहे 8 बजे ले सोवा, 12 बजे खाना बनावा, 3 बजे खा। तब का, और टाइम टाइम पे जौन इनका दवाई नाश्ता पानी देइ के रहत है, उहो न देइ के परे। तब का ना? जब ये रही तब न देइ के परे। हाँ, वो तो चली जाई। तब का ना? हाँ। चल, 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 ऊपरी हटवाओ। ले हाँ, फटाफट चला। ले चल सरकाओ। हाँ। ई हमसे पाथी। और चल के चल अपने भतारे के ना कह दे जाए कमाए धमाए परदेस। हाँ, नहीं तो हम अम्मा से कह देत ही, अम्मा खुदे कह देइहीं। हाँ, सही कहा। वैसे हमार तोहार बात ना मानी, जब अम्मा कह देइहीं ना, तब बराबर जइहीं। पिघल जात है। हाँ। हाँ। और ई नाई जान तो बूढ़ा अपने पैर पे कुल्हाड़ी मार लेइहीं। हाँ, कही के बड़ी माया आई के। हाँ, चल, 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 हटाओ फटाफट। आवा जल्दी से। हाँ। अरे माई हो। का भा अम्मा, दवइया नाई खाऊ? अरे दवइया न अउबे न किहा त का खाई? हाँ अम्मा, दवइया चूक गया रहा, नहीं तो देहेन होतई। हे अम्मा, देखा अब ओ दुई जने कमात हन, तोहसे कौनो मतलबे नाई रखते, न पैसा दे, न कौड़ी दे, न तोहर दुनो पतोह तोहे पूछे आछे। लेक होए सब फाट परी ही। हाँ, और आ हमहिन दुनो जने करत हई, हमार आदमी कमात अकेले 12,000 रुपया। आखिर का का करे बेचारा? पूरा घरे का राशन और खेते में इतना जोताई बोवाई, बेहन डलवाए, इतना पैसा लग गए। और तोहरे दवाई में कुल जाता, देवर यहीं बैठा हन। तो उन्हें कह दे, तू जाते न अपन कमाते न धमाते न, कम से कम पैसा तो उतई। तो कहे के परे उन्हें। अम्मा देखा, तू न कहबू तो हमरे कहे न जइही। तू महतारी है, तू कहबू तो हर बात मान लेही। चला ठीक बा, हम कह देबै। अब हाँ, हम कहब त कहीं भौजाई हईन बड़, हम खात ही पियत ही हई त इनका भारी भ हई, कहीं कि न कहीं? हाँ, उ तो भारी तो कहबै करही, तो हम कह देत हई न। हाँ, तू कह दे अम्मा बोलाए के जाई अपन कमाई धमाई चार पैसा भेजे और तोहरो बढ़िया से दवाई दर्पण कराई, तोहरो टनमन होइ जा। अबे देखत हू, सब जीते ही हन। अब तू कहिया कहू, काली का आई बिटिहनी। तब? आ तू अबहीं चली जाबू तब? अरे नाही भैया, अबहीं चली जाब, तोहार सबके रहब बहुत कांवर बहब। हाँ। हाँ, ई के तोहार मड़ैया कुरियवा घरा दुअरवा के रखाए? हाँ, सही कहत हू। बैठी रहब तोहरे ओसरवा में न, केहू आए, कौआ चिरई, तब कहब हवा केहू आए बाटे। हाँ, अम्मा, उ त हइये बा। मर जाब त का पावत जाबू। चला, ठीक बा। अम्मा, तोहार बिस्तरवा बहुत गन्हात आटई है। हाँ, बिटिया, गन्हात आ। चली जावा उठ के, ओहर पेशाब कइ लेवा करा। तू यह देखा गड़गड़ाए हऊ, रात की ही कइ देथू। का करी बिटिया, उठी ना जात, एके गोदी। अरे, तेका गगरी करत हुइया से खटिया के नीचे से वहीं ले चला गवा बा। गोजिया रही, वह नतिया उठाए ले गया। अच्छा। हाँ, कैसे ठेघत ठेघत जाई? चला, ठीक बा, और कुली बिना उठ बैठ लेही, एका बिना ना उठ पौतीन। नाहीं। हगत मुतत पानी है। नाहीं उठ जाते बिटिया, का करी? चला जाए द अम्मा, बोलाइ लेवा करा, हमार से का अखिया लगी जात है ना। अच्छा। हमार बस चले ना, तिही तोहरे गोड़वरिये सोई। हाँ। लेकिन का करी, जानत हू लड़किया हन, बिना महतारी के ना सोई पौते। हाँ, और का? हाँ, इनकर रात भर हगनी मुतनी सूंघ हम यही सोई के। तब अम्मा रुका, हम जाई कौनो व्यवस्था करी, दवाइये मंगाई दे। ए बिटिया, बिस्तरवा जब गन्हात रच ले जा तू धोई दे तू निरमा नाई के। जा एतना निरमा नाई लहू महकाई लागे। हाँ, हाँ। धोई देब अम्मा, हाँ। का एतनौ के गए का? हाँ बिटिया। हाँ, धोइन देबै। मनई आवत हिन जात हिन। हाँ। महके त कहीं कि देखा बिटिया पतोह बाटिन तब गन्हात बाटिन। हाँ, उ त बा। हाँ। चल अम्मा, हम धोई देबै। हाँ, धोई दो। इतना ना आज हम करे रहब, बिहान हमरा लड़किया बड़ा होई ही, ओन्नौ करी ही। अरे राम रे। हाँ। नहीं बिटिया ने कहावत कही बा कि दाई के परैया माई के धरा रहत है। हाँ। ऐसे ही तोहरो बिटिया पतोह करी। चल अम्मा, देवर के भेज दे, उन्हें कह दे जाए कमाए। हाँ, जा भेज। हाँ। हाँ, भेज दे, हम कह दे। ठीक। जाई अपन कमाई धमाई, हमार अच्छे से दवाई कई देबू बिटिया ने, तो हम बहुत दिना जियब भाई। सबके फूक ताप के जाबू। हाँ, सबके फूक के ताप के तब जाबै। तब। हाँ, अम्मा और का ना। हाँ। सब चला गए तोहरे आगे का आई आई, तोहइन बैठी हऊ अम्मा। हाँ। आराम से रह, का जरूरी बाटे जाए के, कि नाहीं? हाँ। हाँ। जा पठवा। ठीक बा, जाता ही उन्हें देवर के पठाऊ। हाँ, पठाई दे। ए बेटवा। हाँ माई। अरे, यहाँ आओ तो दहिजरू का नाती दिन भर फरसा कुदार उठाए रहत है। का करी माई, अगर काम ना करब तो खाए के कहाँ से मिली, बतावा? खाए के कहाँ से मिले? हमार दवाई चुक गया बाटे, पैसा कौड़ी एक ठे नाई बा। जाता पठौता उठौता, कमाता उमाता, तब दवैया होए ना। हाँ माई, का करी, सोचत ही हमहू चल जाई, लेकिन तोर टेंशन बा, तबियत खराब बा, त कैसे हम छोड़ के जाई? सब त बहरे कमात बा, एगो हमही त घरे हई। बेटवा देखा, हमार टेंशन जिन करे, हीरा सब पतोह बाटिन, उन्हने सेवा करही। और तू जा बेटवा, कमाई धमाई के अपन पैसवा पठौबा, तब न दवाई दर्पण करही। लेकिन ज्यादा अगर सीरियस हो जाइबू, त के लेके जाई डॉक्टर, बतावा उतना दूरे हमके। अरे बेटवा, एका जिन करे, जवन चतुर चतुर पतोह बाटिन न, कि लइके गाड़ी कइ के भगिही लइके। हाँ, मेहरारू तो बढ़िया है, कुल टेंशन ना, हमके जो भरोसा बा, कौनो दिक्कत ना होई। फिर भी माई, हमके तैसा टेंशन होता, चिंता होता कि तोर ऐसन बात ना। नाही बेटवा, चिंता रचकेउ जिन कर। तो हम जाई कमाए? हाँ, जा कमा बेटवा, देखत है रोड कैसन बना बा, यहीं से बैठी बैठाई के लेके चली जाई हमें। हाँ, ई तो एम्बुलेंस वाला के भी फोन कर दिए कुल, तब चलिए कुल लेके चलिए कुल दवाई के, डॉक्टरो आ जाइए कुल दवाई दे दिए कुल। लेकिन तब जाई। अरे जैसे रुक ना, एम्बुलेंस बुलावत है, मरत है का हम? अब हैं। सही है, डांटे वाला आदत ना छूटल है। ला सुरती उरती खा, कम खाल करिए। सुरती खाई, तमाकू जाती हम ना तैयार होके। जात है, एम्मा बा सुरतिया रच के आऊ। आई, कुछ बा एम्मा, सुरती देत हैं। पैसा एक्कौ घरे में बटबे न किहा, पतोह छपतियात हैं कि होत सुरती लियाइत, दवाई लियाइत। इही हम बैठा परीक्षा लेते नहीं तो यार, सुरती, दवाई चलत है तो सुरती काहे खइबू? सुरती खा। आय? रचिक्या अब मेज के मुँह। नाही, तनको ना खाए के। हम सोचत ही कि तू अभी 100 साल जिया, अब 100 साल तोके देखी, सुरती खाई। अच्छा, सुरती ना खाब, जा तू कमाई धमाई के सुरती जल्दी। मत दिया कुले माई के, तनको सुरती छुई छीन लिया कुल, दवाई वाई दा कुल, गोड़ ओड़ दबावा कुल माई का। हम जाती कमाए, जाती जा माई। कमाई बेटवा, पैसवा आती अगवा भेज दिया। अब महीना दिन पूरा है, तब्बे पैसा दिया कुल, ऐसे ना देना कुल, शहर का तो ये नियम बा। जहाँ कमवा करत है ना, ले लिहा, कह दे, "हमार माई बेराम बाटे।" हाँ। हाँ बेटवा। चल ठीक, हम जाते हैं। हाँ, जा बेटवा। हम तो कहिए से सोचत हनी कि जाई बम्बई कमाए आई, लेकिन माई के नाते हम ना जात रहनी है कि माई के तबीयत खराब बा। अब कह दी कि हमार तबीयत खराब बा, लइका हमके छोड़ के चल गए न सो, कुल भाग गए न सो, ई एगो रहल, इहो भाग गल। तो भाई टेंशन तो बैठले ना बा। आ जब माइये कह देले तो का टेंशन है, चली अपन कमाई के दू पैसा भेजब, माइयो के तबीयत पानी दर दवाई के पैसा हो जाई, आ मेहरारुओ के। आ वैसे भी लइका उइका होखे वाला बाड़ा सो, डिलीवरी खातिर पैसा चहबे करी। यो कपड़वा ले लेथी। अरे, कहाँ जात है सैया? का हो? कहाँ जात है? जात ही बम्बई, माई कहलस कि जा बम्बई कमाए वा। हमके टेंशन नत ला, हमार पतोह यहीं से देखभाल कर लियो सो। हाँ, उ तो देखभाल करबे करब अम्मा के। हम सबे तो अम्मा के लाडली है, लेकिन तू चला जाबा, हमार मन कैसे लागे? अरे मन कैसे, हमरो मन कैसे हो जाई लागी तोके छोड़ के, लेकिन का करी, मजबूरी बा, ना जाई तो माई के दर दवाई के पैसा कैसे आई? जानते ना बाड़ू, घरे का कमाई वैसे भी 10-12 हजार कमाई से तो कुछ बचत ना। आ वो जाई कमा के भेजब थोक में पैसा 20,000, 25,000, तो माई के दर दवाई के पैसा हो ना जाई। महीना में ऐसे भी 10-10 हजार, 5-5 हजार माई के पैसा लगत बा, तो तनी टन बा। हाँ कि नहीं? हाँ। वैसे कर्जा में ना हो जाए के दाई कपड़ा रखी। हाँ, रख दे। वैसे पे जा, पैसा भेजे दवाई बिदा, हम एहर छोला समोसा खाबे। तू जा, 4-6 साल रह जाता तब आऊ। ठीक बा, हई है रची, तोहे रास्ते बिदा कुछ बनाई दे नाश्ता पानी। हाँ, हाँ, ई त काम ठीक कर, तू कुछ बना दा। वैसे भी ट्रेनिया लेट होई, हमके जल्दी करा, लेट ना करे के है। अच्छा, कपड़वा बदल ले चला। अरे, वैसे भी ट्रेन में कुल मारे ले दा, व्यवस्था मत, टिकट है लई ना, कुल ऐसे अड़स फड़स के जाना सो। अब का करी, अब टिकट कटाई तो ढेर समय निकल जी, ऐसे ऐसे ही जात है, यो जी जाके चेंज ना कर दे, ठीक तो, का दिक्कत है? हाँ, ठीक भाई, बहराई जिन जा। नाही, नाही, फटाक से बनावा कुछ, हम आवत ही। आयु के परेस कैले रहनी, चिंगुड़ फिंगुड़ गल कैसे है, ऐसे ही भर दा, का दिक्कत है? दीदी हो, हे दीदी, दीदी, हे दीदी, हे। अरे बाप रे बाप, का भरे इतना खुश भई, ये बुढ़िया मर गई क्या? अरे नाही, बुढ़िया नाही मारे, बुढ़िया अब अमृत के घाट पी के आए बा है, भाई थोड़ी न मारे। हाँ, वो तो सही है कहता है। जात हन। के? परदेसिया। अच्छा, चल, बढ़िया ही बाटे, तब त जात हन त। तब का ना, हम कहे तोहरे बिना हमार मन कैसे लागे? कहत हन तोहरो हमरे बिना मन ना लागे। तो चली जे तोहूँ, जा। अरे नाही दीदी, हम का करे जाए? हम त मनात है जल्दी चला जाए। हाँ, ओकरे बाद ना, बूढ़ा के ठिकाने पे लगाए के बाद जितना पैसा आए दवाई दर्पण बिने, हम तू छोला, चाउमीन, चाट, बर्गर, पिज्जा खाई खाई देह बनावा जाए। दीदी, आप कितना देह बनाबू? हम? तू बनाऊ दे। तहार छिनारी के ब्लाउज सियावे जाइत है, एक कपड़े में दुई जने के सियाई जात है। हाँ। और हमरे में कहे बाही फूल ना कई पउबे, कम पड़ता, कम पड़ता। हाँ, तबे रची रची सियावत हो। हाँ, त उहे दिक्कत हो जात है ना। हाँ। बूढ़ा के ठिकाने पे लगाए के बाद ना, हम तू जितना पैसा आई, ऐश करा जाए। तब का ना, हरदम सोवा जाए, मजा आई जाए। हाँ, ओ जाए तब लतवा से मार के निकाल देवा जाए उनका। का हो भौजी? अरे देवर तू? देखा था, कपड़ा पहन के जाती बैग उग लेके, ठीक है ना? हाँ, ठीक है, बता, बियाह करे जाता है का? अरे, इतना सुंदर मेहरारू पहले बियाह करके फिर बियाह करब? बड़ी सुंदर। मेहरारू को धोखा ना दे, मेहरारू हमार बहुत बढ़िया है। हाँ, खोड़ही। गए दुनिया भर एक दाते में। सही है, नीक तो बढ़बे किही। हाँ। हम जाती कमाए, अब माई का तनी बढ़िया से ख्याल रखिया, पैर छुके नहीं, माई कहती बहुत माई खुश बा कि बेटा हमार जाता कमाए। अरे देवर, इतना तोहई बा का टेंशन कि हम सबे ख्याल ना रख पउबे क्या? तब का नहीं ना? भौजी, भरोसा तोहरी पे एकदम फुल है। तो सब गद्दार निकल सकेला, लेकिन भौजी ना निकल सकेनी। आ तोहरे ऐसा तो मेहरारू के मरी पड़ल बा, बड़ियार बाड़ू तो शिक्षा वैसने ना देबू, जैसे रहबू वैसने। हाँ, और का ना, अच्छा अच्छा शिक्षा देबई। जाती हम खुश है, का से कि बहुत दिन के बाद जाती कमाए ना, हम जाल चाहत रहनी जल्लू, लेकिन माई ना जा देता रहलिया। जा, जा, भेजे पैसे, जे घाम होता। हाँ, घाम का ट्रेन छूटत ही, हम जा, जात हई। सिस्टम समझे के बा ना, दौड़े है कि नाहीं रे? तब का अब ना। चला गयन है, अब चल, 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 बुढ़िया के ठिकाने पे लगाई दी। चला आवे। ए पतोहू, पतोहू हो, अरे राम हो, भूख लाग बाटइ, खनवा नाई देत हइन, पता नाई कहाँ बाटिन। पतोहू, आवा, खनवा दे दे। का चोकरत हू, खनवा दे दे, खनवा दे दे, का चिल्लात हू? दवैया नाई देहू त खनवा दे दे, भूख लाग भूख कैसे लग? दिन भर पसरे पसरे तोहे भूख लागता? हाँ, बहुत जोर लाग बा। बहुत जोर लागता। इतना हम सबे खाली नाई यही तोका खाना दे दे, पानी दे दे, इतना इतना हगा चली काछी। इतना हमरे सबके पौरुख नाई बाटे, समझू? इतना इतना खटिए फगत हऊ, हम सब धोवत ही, तो मुँह बंद कइले। तो मुँह तो बंद किहे रही, तोहई सब कमाऊ गरियाए हमारे। गरियावे के ना, चचड़िया ही बंद कर, खनवा ही इनका कहाँ से कोल्लवा होए तब? खनवा ना खाई। खनवा खाई, इतना इतना बैठे बैठे लीले तहिन। कुल हमार भतार कमाई कमाई लियावत रही, गाड़ी में कुल भरा ताटई, कुल चुक जात ताटई, ये नहीं साफ कइ दे रे। अब का ताकत है? हाँ दीदी, कहाँ हम ताकत है, जना इनकर माया लागत हमें। निकरा, निकरा हमरे सबके घरे में से, चला तुरंत, तुरंत तू निकरा, यहाँ से निकरा। हाँ चला, चप्पल फप्पल के कहे पहने, निकाला चप्पल, तोहरा है चप्पल, तोहरा है पहने तहू। जब ऐसे बिना चप्पले के जाबू, ऐसे खूटी खूटी टहरबू, गोड़ जरे तब तोहे समझ में आए। ए, इनका रू कहाँ बाटे? बैगिया लियाओ दे निकल आई। बैग देबै क्या जा रहा था? दुइ ठे लुगरी बहाई हुई कचड़वा में से खड़नी लेहरा हुई बांध के दई देता ही। लेके आओ। हाँ, लेके आवत हई। ले आओ जल्दी से रे, बैगवा ले गया, मर गया का? इनका दूध धोतिया दे फाई के हर। हला ला, ला। धोतिया इनकर। गठरा ला, निकला फट से ऐसे। का पतोहू ऐसे करत हऊ, तो हम कैसे कहाँ जाई हम? कहाँ जाबू? हम का जानी कहाँ जाबू? जहाँ बनाए होवा जा। ई घर दुआरवा तू बनाए रहू, तोहार बाप बनाए रहे। हमार, अरे राम रे, बोलबू तो ऐसे, ऐसे देख, ढोढ़ में चाप दे भैया ऐसे। नैहरे से ले आई रहे। नैहरे से लेके आबे, कितना बोला तही ने। तब का, बापे के ऊपर चढ़ हन दीदी तोहरे। ले हम जात हई, जात हई। लेकिन तोहरा नात नतेरुआ बा। एक मिनट, ए नात नतेरुआ करबू तू? तोहरा नाती बा नतेरुआ बा। नात नतेरुआ करबू, हम पीट के बहाई देब, निकला यहाँ से। ऐसे ही दशा ऐसे निकला, फट। तोहरा होए। पीट देबै, निकलू फट, निकला। है, लेकिन तोहार बहुत अगति होए। भाग यहाँ से बुढ़िया नहीं ते। जात हई हम। अच्छा भवा दीदी, घर साफ होइ जाए एकदम। और कायदा से रहू तो हम साफ कर देबै। अरे नाही दीदी, ई हमहू लेबै ना, हमरो हिस्सा बा एमन, कैसे हमें साफ कर देबू? हाँ, एक तो जाता हूँ ना, यहीं देखता हूँ धर्मेश खड़ी हैं, जाए आ गइन गली गली के निकल जाए वैसे बूढ़ना नहीं ते जीव छूट गवा करे। अबहीं तो खड़ी भई रहीन, कोल्ला करे जाए बिना खड़ी ना होइ पाउतीन हो। नाटक बनवाथिन, ऐस करत रही न खटिया पसरे पसरे। बैठ अच्छे से। छी, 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 राम, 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 राम। ई भागे मुँह ते है नहीं बढ़ गया हो। हाँ, इतना दिन से हगा काछा तही तब ना आई। और तू छी छी मार करे हऊ। हग तू ना क्या? के थस धोवत हू? पूरा लइ ले घसत हू का? नाही, पूरा लेके ना घसे, लेकिन दूसरे का हगा बस छी। छी छी करे हऊ। अभी ना सोचत हऊ कि अब हमार से का राज चले। हाँ, राज तो चलबे करे दीदी। मस्त से हम सबे सोब घर में सुना। अब जब परदेस से पैसा आए ना, दवाई में तो जाए ना, बचे अच्छी अच्छी साड़ी, गहना गुरिया, झुमका, ओकरे बाद पिज्जा, बर्गर, बहरे खावा जाए, बनारस चला जाए खाना खाए। ना दीदी, चार चक्का लेवा जाए। अरे बाप रे, इतना पैसा आए का? 2000 रुपये दवाई भी नहीं, आज चार चक्का ले लेबू? हाँ दीदी, यह तो बाहर ही है। अब फोन आए ना, बताए जिन, केहू के फोन आए, माई से बात कराओ, कह दूँ, वही गई हईन। हाँ। हाँ, वही गई हईन। हाँ, चल, चल, ऐस करा जाए, चल, खावा जाए कुछ। पतोहन के लक्ष्मी जानत रहे, तवन कुलच्छनी निकरि गइन। अउ घर दुआर बनवाए, दबर, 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 कतौ केवटाने जाई, कतौ उहाँ जाई, कतौ उहाँ जाई। अउ बोलाए बोलाए मनई बोलाए, कहे बनवाए। अब बतावा हम कहाँ जाई? पतोह ते निसार दिहिन, बेटवा हमार चला ग बम्बई, अब कहाँ हम जाई? अब इहे रास्ता धइ के जात हई, देख कहाँ जाई, माँगब खाब, का करब?